जिज्जी, कुछ शुरू करो। शुरू तो करी थे, लेकिन तुहू गायो। ठीक है जिज्जी। हर कुइया में पटकुइया बोलै बोलै लौंग सुपारी रे। हर कुइया में पटकुइया बोलै बोलै लौंग सुपारी रे। हो भरी सभा में दुल्हा क बहिनी बैठी देख कंवारी रे। हो भरी सभा में दुल्हा क बहिनी बैठी देख कंवारी रे। हर कुइया में पटकुइया बोलै बोलै लौंग सुपारी रे। हो कुइया में पटकुइया बोलै बोलै लौंग सुपारी रे। कहो काकी, तू काहे माहुर रस खाए के बैठी हो? तुहू गाओ। बहिनी, हमसे नाई सोहात है। पतोहियन से झगड़ा करे तो औते होई। का कहियो? कुछ नाई। हमसे नाई गाय जात बच्चा। काकी, जौने मेर बने धौके रहा। कुइया में पटकुइया बोलै बोलै लौंग सुपारी रे। कुइया में पटकुइया बोलै बोलै लौंग सुपारी रे। भरी सभा में दुल्हा क बहिनी के लई गई देख जुआरी रे। भरी सभा में दुल्हा क बहिनी के लई गई देख जुआरी रे। बहुत बढ़िया गावत हिन भैया। बहुत दांत न चिदोरो सुखे काका, नहीं मारब बत्तीसी अंदर हो जाई। हमही भरक हयो, तुवन से सबसे नाई जीत पइबो, तब हमरे ऊपर गरमाबो। अब काहे देर लगाए हो, खाओ ई। मने कुछ मिली उली कि झूरे? खाए लियो मेहमान, रिसियाओ ना। हर काम तू झूरे निपटावा चाहत हो। इतना रीत रिवाज रसम निकर गए, लेकिन मिला नाई अबहीं हम्मे अठन्नियो। हम ऐसे नाई खाब, हम्मे चाही। तो बच्चा, हमरे लोग तुहे काव दी, तू ही बताओ। बिना नेग लिहे हम नाई खाबे। अरे खाए लियो मेहमान। नाही, हम नाई खाबे। आई खाए लियो मेहमान। तुहे जब एक दाई बताए दिहन तो काहे पीछे पड़ी हो? बिना कुछ नेग मिले हम नाई खाब। तोहरे में कवन दम है, खइहे तोहार बाप। तुम बहुत बड़ी अइबही मेहरारू हो, तुम्हारे इतने बड़े बड़े प्लास्टिक के कीड़े पड़ेंगे। अइबही हुइहैं तोहार महतारी, हिसाब से बतकही किहो। दुल्हा हूँ, हिसाब से बतकहाव किहो, नाई तो जाने रहो हमसे बुरा कोई होई नाई। मेरा खून खौल गया तो झोंटवा पकड़ के घसीटूंगा। जब औकात नाई रहा तो काहे पहिले जबान दिहू रहा कि दियबै नेग, पूरा फ्री में धौंके जात हिउ। कसम से हमार भुकभुकी न चढ़वाओ। चुप्पई मारे रहो, नाई तोहरे बाप के तोहार हाल होई। हमार बाप रहा लतखोर छिनरा रहा, तो ओकर चाहे जवन बार टेढ़ कइ लिहू, हमार उखाड़ लिहू। तोहार तो हम खून पी जाब दहिजरू क पुतऊ, तू कौने चक्कर में हो? देख लियो काकी, अबहीं हम्मे जानत नाई है दहिजरा क पूत। आई रहै दियो बच्चा, वनही का कहि लियै दियो। हम सहै वाली नाई है, 2 मिनट में बैठे बैठे इनके चर्बी शांत कइ दियब हम। अच्छा, बहुत तू अपना बनो, मान जाओ। आई तू काहे मेहरारून के मुँहे लागत हो? मेहरारू नाई हुए, ई हुए डाइन। हमार पूरा बियाह मारिस चौपट कइ देहिस। देखो काकी, जहर बोलत है, मिनहा कइ लियो। आई भैया, जवन कहे क होए हम्मे कहि लियो, ना लागो उनके मुँहे। जाओ काकी, बसंतिया का तो तू बोर दिहू। एतना गाय घत सोझ बिटिया, बेचारी किस्मत खराब होई गए। आई जिज्जी छोड़ो, तू गाना सुनाओ। अब तो हम एका झूरे सुनाइब। कुइया मा पटकुइया बोलै बोलै लौंग सुपारी रे, भरी सभा से भाग चली गई दुल्हा के महतारी रे। तो हमहू तुहसे कम नाई हन। कुइया मा पटकुइया बोलै बोलै लौंग सुपारी रे, लावा लाठी यह चश्महिया क खोपड़ी दियई फारी रे। हो कुइया मा पटकुइया बोलै बोलै लौंग सुपारी रे, हो लावो लाठी यह चश्महिया क खोपड़ी दियई फारी रे। हो कुइया मा पटकुइया बोलै बोलै लौंग सुपारी रे। बहुत सही, नालक जवाब दहला से दिल जीत लिहो जियो शेर, सीना चौड़ा होइगा दोस्त। कुइया मा पटकुइया बोलै बोलै लौंग सुपारी रे, हम्मै जो तू गारी देबू देबै धुल चटगारी रे। ओ कुइया मा पटकुइया बोलै बोलै लौंग सुपारी रे। जियो शेर, हम्मै तो लागत है यही कुल के ऐसा भूखी रही। हमरे ज्यादा मुँहे लगबो तो बियाह हुआ होई जाई सब झंड। हम तो कहत रहन कल्लू कि इनके सबके मुँहे न लागो, खाई लियो, चलो चली। काहे तोहार करोड़ों का बिजनेस लाग है का? घाटा हुअन जाता, थोड़े देर बैठ नहीं सकता है? कौन पता कुछ मिलिन जाए। शांत बैठ रहो, पकर पकर ना करो। हमहू कहत रहन खाए लियो कल्लू भैया, गोड़ पिराए लाग है बैठे बैठे। हमहू भैया 1-2 मिनट और इंतजार करब, नाहीं तो हमरे लाग है भूख, हम धइके बबर दियब। सब जने कान खोल के सुन लियो, छेना में अगर हाथ लगायो तो वैंच के लात मारब, नाहीं तो जैसे बैठा हो वैसे माहुर रस खाए के बैठा रहो। कसम पैदा करने वाले की, आज तक इस तरह से किसी ने हमें कहा नहीं है। कसम से बताई थे कि तोहार अगर शादी ना होत ना तो यह मेर के मार मारतेन कि मुंह भर माटी खाते हो। तो काहे भैया, जब मिनहा करत है तो मान जाओ, काहे छेना में हाथ लगावत हो? कुल आपसई में मरे लागे। फुफ्फा, तुम मिलना ब्याहे के बाद, मैं तुम्हारी महतारी याद दिला दूंगा। अरे शांत बैठो यार। नाई, शांत नाई बैठब तो काव कइ लेबो? बहुत कुछ कइ लेबे। ना तो बात होई, बोलाए के बेइज्जती करत हो। मने तोहार आती खुरचा जात है, थोड़े देर बैठ नाई सकत हो, भूख के मारा मरा जात हो। तोहार तो हम जवन हाल करब कि इलाकम केहुक ना भय होई। अरे चुप रहो कल्लू भैया, तू ही चुप रहो हो। तुम्हारी फटती है तो तुम शांत होके बैठो, मैं दबने वाला इंसान नहीं हूँ। इनके जैसे चिरकुट को मैं खड़े खड़े उठवा देता हूँ। मान जाओ यार, गुस्सा ना देवाओ। अब यह जान लो, कोट पैंट खराब होइक डर है, नहीं तो तुम्हें अब्बे कचरिन दीत। पहली बार ऐसन बारात मा फंसन है। अरे काहे तोहरा सब यार आपसे मारा जात हो? तुम यार हम ही को काहे मना कर रहे हो, इसको संघरे को काहे नहीं मना कर रहे हो? हे चुप रहो यार, तू ही चुप रहो, आइ के बवाल नाधे हो। अरे खाए लियो भैया, नाई तो घाम हुअत है, अबहीं तोहरे सबका 20 किलोमीटर दूर जाहू क है। यमहे से तो एक दुई जने जइहें शमशान। जरा न देवाओ। अरे खाए लियो भैया, काहे तोहरे सब बवाल किहे हौ? ई बताओ तोहरन का नेग दियक है कि नाई दियक है? काव चाही तोहरन का, बताओ काव दे दी? हम्मे एक ठो चाही हीरो होंडा मोटरसाइकिल। हमरन के हेलीकॉप्टर दिए का औकात नाई है, खाए क होए खाओ, नहीं तो मन कहे ना खाओ। इस तरह की बेइज्जती कभी नहीं हुई हमारी। सबके सामने यह मेर के बेइज्जत करत हिउ और धमकी दे के बियाह करैबू। मने 1 घंटा से मनाइत है, काहे नहीं सुनत हौ? हमरे तरफ से लियो ई 50-50 रुपया, और आवत है अब बसंती के जीजा, तब तोहरन का दियत है जवन कहबो। अब जवन हमरे पहुँचान रहा ओका दे दिहन, चाहे खाओ चाहे धसई जाओ। देखो ई जहर बोलत ही महारानिया। ऐसन है स्टाम्प पेपर मंगायन है, अब्बे आवत है तोहरे नाव घर दुआर खेती बारी सब कुछ कई दीत है। हम्मे अबहीं पैसवे नाई दिहु। हम्मे तो लागत है कि भूल गयन। हलो छुट्टा नाई है तो 500 ले लियो। यही से देह जर का अंगार हो जात है। हमार बियाह हुअत है, हम्मे दियो 50 रुपया, वन्हे दे दियो है 500। का जरूरत है वका 500 का नोट दिए का? तोहार काहे पेट पिरात है, दिए दियो। हमसे फालतू बकवास ना करो। राम दे बताइत है, 10-10 रुपया खरती मरा जात है, बहुत बड़े निकम्मा है कुल। देखो भैया, तोहरन सबके जाती हमहू गारी पाइत है। अब हमरे बर्दाश्त के बाहर है। सब जने चुप मार लियो, नाई तो जाने रहो, अब हमार खून खौले वाला है। जनते हो नाई सुखे काका, बात यह 10, 20, 50 रुपया का नाई है, बात है मान सम्मान का। बताओ ये ससुर कौने खेत के मूली हुए, बियाह हुअत है हमार, नेग पावत है ये। अरे चुप रहो भैया, खुल्ला नाई बचा रहा, दई दिहिन वन्हे। कसम खाता हूँ कि बसंती को कभी तुम्हारे दुआरे नहीं भेजूंगा। ज्यादा ऊट पटांग ना बतुआओ, नहीं अबहिन हम बियाह बंद करवाई दियब। इसके सिवा तुम कर ही क्या सकती हो? रुका रहो, बताइत है। बसंती का जीजा, ये खाते नाई है, ले आओ इन्हें सबका लाठी दे दियो। मेहमान, एक काम करो, खाई लियो यार, लाठी मंगावत हिन। लाओ लाठी, काहे देर किहे हो? अच्छा ना मंगाओ लाठी, हम खाए लेत है। हाँ डैनियो, तू ही बड़ी रहो। अबहीं केउ हाथ न लगायो छेना महिया, जान लिहो, हम लाठी दई के रहब। मरुआए ढारिस आज। हमहू कुछ नाई चाही, हमहू जाइत है खाए। अरे अब रहई दिया जाए, बात का आगे ना बढ़ावा जाए, हमरे लोग खाए लेत है। नाही नाही, हम लाठी दई के रहबे। 1 घंटा से समझाइत है कि खाए वाए के चलो। तो काव मने हम जानत रहन कि लाठी दीहैं? लाओ लाठी, का करे लागेउ? हे भगवान, तू ही बेड़ा पार किहो। हुर्र, चल आगे चल। अरे, ई का हुए? अरे, ई तो भैंस हुए, लाठी कहाँ है? यही के तो नाव है लाठी। अरे बाप रे बाप, ई हुए लाठी? तब तू का सोचे रहे हो? राम दे, हम तो डराई गए रहन, हम तो कही लाठी मंगाई के हमरन का बबरुएबू। वाह भाई, लेकिन तोहरे सब भैंस के नाव लाठी धराए हो। मने अपने दुआरे बोलाई के मेहमानन का कहूँ मारा जात है? हम तो चाहत रहन कि सही सक्के लाठी मंगाई के इनके सबका वैंच दिया तो सब शांत होइ जाते। भैया लोग, वीडियो कैसा लगा कमेंट कइके जरूर बतावें। और जे लोग चैनल पहली बार देखत हैं, वह लोग गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कर लें। वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब करना ना भूलें। हाँ भैया, आप लोग खरती वीडियो बनावा जाता है।